क्या? के है भैया? ए भैया, हमरे लड़कवा के यार चारों हाथवा गोड़ा टूट गया भैया, तनी यार कुछ पैसा दे दे भैया, ऑपरेशन करावे के है। हाँ? एक भैया प्लास्टिक सर्जरी करावे के है। प्लास्टिक हमरे लगे नहीं आता, दे दे। अरे प्लास्टिक ना चाहिए यार, पैसा दे दे भैया। पैसे तो हमरे लगे ना आया है। तो का यार, बोहनी खराब करा दिन साल के पहले दिन। अरे भैया, के वहाँ बच्चा? हाँ पापा, हाँ। बोला भैया तो। एक सेकंड। का बा हो? अरे साहब, हमरे लड़कवा के चारों हाथवा गोड़ा टूट गया है, प्लास्टिक सर्जरी करवाए का है, पैसा दे दिया। अरे हम पुलिस वाले पैसा दूसरे खुदे लिए रहे तो वो कैसे दे दी? चला ठीक है साहब, जाते हैं फिर। अच्छा ले, 2000 है, ले ले। ठीक है साहब। अरे राम, कहाँ शहरवा में जुआ का अड्डा बना, कहाँ न्यू बना ले हैं। गुलाम बन के कुल पैसा माई मांगे तो 100 रुपये दे बस। काहे 100 रुपये देबे यार, सबेरे से हम परेशान है, तू 100 रुपये हमका देबे? का हो, तू सबके हियाँ के दारू का अड्डा खोल दे है? का हो, तू ही सबके सुबेरे आया सर्जरी के नाम पे 2000 रुपये लेके गया है ना? अरे प्रदीप का भाग सारे। तुमका लोग कैसे विश्वास करिए?